तो जेठ बड़ाई तो ओका पहले ना सोचबे जानत हो कि हमार बियाह कइ दी। बस, बस, उसके नाते हम जानता है, यही बिना दुबरानी नहीं है, मेहरी भी ना। अरे हमका मारबे? मारबे तू हमका? हाँ, मारो। अरे, मारो। अरे, सारे रुक, तू अपने मन तो हो गया। ऐसे रखवा के और लिखवा ले। अरे, ये का करत है? सारे नहीं तो दुअरवा मोड़ के धइ देत है। के झड़ुइया लगाए, तोहरे माई? हाँ, उन्हीं तो लगावा थी। पहले जमान न लड़ाई का करता है? गुल्ली डंडा बनावत है। बस, ये गुल्ली डंडा बनाओ तू, ये करू कि ना कि गदेला खान 2 घंटा किताब उठाई ली। हरदम किताबें उठा के कहत रहत है तू। हाँ, बहुत तेज है वो पढ़े लिखे में ना। बस इनका बोल देता है करके लौटेरिन को मत चला गया। सारे सब अपने मन के हो गए यहाँ। बाबू। का बा रे? देखा तो ऊपर ठीक है। ए का बा? तुम तो कह रहे किताब उठावे क्या? अरे ससुर को नाते हम कह रहे 2 घंटा उठा के पढ़ लिख ले, एका ना कह रहे इस तरह उठावे का। सबके सारे बहिया। हम सोचे तुहिन सारे लायक है, पढ़े लिखत है, कतो नौकरी चाकरी पाई जाबे, बुढ़ापा हमार करिए। पर ऐसा लागत सारे सब दिन हमका भुइन गोड़े के लिखा है, और तुहूँ सबका सारे साथे साथे भुइये गोड़बे। तू कहे रहा कि एको घंटा किताब ना उठाउता, एका ना कहे रहा का होगा थी पढ़े लिखे क्या? अरे तो हेमा कुछ दिमाग में हो चाही कि जौन आते बाबू हमरे का कहा था, किताब उठावे तो सब उठा लिए सारे ओका पढ़े के। वह निया दिया करियो अक्षर भैंस बराबर। साले नहीं तो तनिक पढ़े को तो नानी माई सब याद आवत ही तोहका सबका। पढ़े लगे तो नींद आवत। बस नींद ही नहीं तोरे सबके, हे भैया। अब मोबाइल चलाओ कह दे, कि तो हम गुचुर गुचुर करत कह दे, कि तो गिल्ली डंडा खेलत कह दे, बस ये सब करा, ये सब नीक लागे तोहका सबका। हम इनका अकेले बोलत है, औरो सबका बोल दे करा। अरे सारे उन्हन दोनों भैया का तू बाबू? ना है बाबू ना। हाँ सारे नहीं के तू पढ़त लिखत के तोहरे तनिक सहारा बा। हमका जो ना। ठीक है। हाँ, तो पढ़ लिख के बेटवा नाम रोशन करा बाप के। हम जौने कहते जाए सब काम फलाने के बाप हैं, फलाने के बाप। फलाने के बाप ने रोशन कहिए फिर। अरे यार, हो गया भाई, ये चला, पढ़ा करा बाबू। ठीक है। अरे, वैसे तो सब लड़के रहिए, तो बाप तो साला वैसे जौन आते। अब दू मिली पता ना है कहाँ है। अरे बेटवा, आइए। हाँ, आइए बाबू, लेकिन अब हमसे घास छोला ना होए, बता देते ही हम। अरे का भा, का परेशानी है, बतावा। हम बैठ ना पाए, पेट हमारा निकला है। बस, तब तो जौन अंदर दिन भरे में 72 दाएं खाबू त का होए, छोड़ना निकले तब। अरे तो बाबू, बनौबो तो हमाइन करीत है, सब कामो तो हमाइन करीत घर का है। अरे ससुर के नाती मतलब ना, ना, तुन बनवा से, तुन काम करे से, अरे ये बे खा, छोड़ निकाल लेबे। देखा, घर जेठ बड़ा है, काम करे के पड़े तोका। हाँ, तो जेठ बड़ा है, तो ओका पहले ना सोचबे जानत हो कि हमार बियाह कइ दी। बस, ससुर के नाती, हम जानता है, यही बिना दुबरानी नहीं है, मेहरी भी ना। अरे बाबू, पहले समझा, खानक बनवइयो अपने पास भाई क्यों ना आए, और घासी छोलवइयो क्यों ना आए, धान सान सब निरावे क्या है। हम तो कहत रहे, अब की मई में बियाह कइ दे हमार। तू कतो जात जा का, बातू तो सब करब ने, और बात रही बियाहे के, देखा चर्चा करे है दू चार जगह। अब कतो अगुआ पगुआ हवे तो होए, बाकी जौन है तो हमका ना लागत साले तोर शकल देख के बियाह हो। हाँ, आज तोहरिन खान शकलिया, आज तोहरे बेटवा, चाहे जौन करा तोहिन। अरे ठीक है, और एक चीज। का हो? आज संझा के बेटवा आलू पूरी बनेला, बहुत मन कहत है खाए के। उ तो तोहार नीक नीक मन कहबे करे खाए के। खाए के सड़िया बुढ़ाई जाए। हमके बहुत कहता पेट निकला है, तोहार कहाँ कम है? रहू दे, ढेर के मुँह न करे, बताइ देते ही साले नहीं के। और उनका कह दिया आज जानता है, छोटकऊ जने को, और नहीं बनाइए खाना, हम ना बनाऊ। देखा छोटुआ पढ़त लिखत है, ओकर पढ़े लिखे तो अरे वो ना, एकवा भाई करा हमरे, बिचवा वाले। अरे बिचवा वाले का है, सारू तो भाई पार निकल गया। भाई पार नहीं, सब निकल गया, बोलते आइए नहीं। कौनो काम का सारे सुनत ना बेटो, बेइज्जती हो का मतलब है? जानता है, परेशान हो, बनाई ले, हम तनी गाँव में घूम के आवत है। तनिक देखे आई, जौन आटे हलबला का, मतलब मिले आई काके को। जल्दी आवा लौट के। हाँ, उनहू बेचारो क तबीयत खराब चलती है। ले पानी खा ले। ए, सुना बा एकरा। का हुआ? बाबू कहेन है ना, आलू पूड़ी खाई आज, उनका मन कहत है। तो जा आलू रख दे, धोए के चुरे बिने तो। अरे, हम नहीं रखते बिना, तू ना रख सकत है। आई मुहनम का खाया हो? ए, तोसी का मतलब यार, का खाए, का ना खाए? लो, हमसे कौनो मतलब है ना, हम तो बड़ा भाई है, हाँ? अरे, बड़ा भाई है, भाई की तरह रहा। अब एक चीज तोका हम बताओ ना, आप का खाए, का पे, समझे था कि ना? अब भाई रुका, बाबू से बतावत है, तू जौन गुटखा शुरू कर दिया है ना। जा बता दे, हमको तो डर ना पड़ेगा। कैसे ना पड़ी है डर यार? छोट है। औचक मारब करता, मैं करता, मैं बता दिया कल तो काम। छोट है, छोट क्या रहा, ठीक है ना? के कहे छोट है? हम कहते हैं, छोट ना हमसे। कहाँ छोट है? कहाँ छोट है तोसी? हाँ, बाहर क्या है, पीता तो बहुत ज्यादा ना, लबर लबर बोला। हाँ, तो बड़को आप है ना जनवाए, बता देते हैं, हाथ गोड़ तोड़ के हम पिया देब हम। रुका भाई, हम बाबू से बताओ तो नहीं सही करिए। अपने मन को ही किया है तू। अरे सोनुआ, का भाई, ते मुलमुला के रोवत है? बाबू, हमका मोनू मारे ना। अरे, ओकर इतनी मजाल कि तोहका मार दी? कैसा बिना मारी सी? ओ गुटखा खाए रहे, उहे पूछ ले, उहे बिना आटे। गुटखो खाता है वो। हमका तो लागत है दरुइयो पियत ही। अरे, बिना देखे कैसे कहत है? अब कौन भरोसा, जब गुटखा खाता है तो दरुओ पी सकत ही। नहीं, साला, ई कुछ न कुछ एकर शिकायत मिलत रहत है। परसों जौन आटे मारिन बतावत है, चोरा बीड़ी पियत है, ना जो गुटखा खा के घरे चली आए हैं। इनका ससुराल ध्यान दे पड़े, नहीं अपने मन तो हो जाती हैं। बुलावा इनके तो हियाँ पे रहे नहीं। अरे मनुआ, मनुआ। का बा? कहिया जाओ ससुर के नाती, जब देखा तो गरज बोल भर रहा, तू कहाँ रहता पता ना रहा। क्या होता है यार? अरे ये बताओ, का? तो गुटखा खा शुरू कर दे है का? के कहत रहे? हाँ, ये सोनुआ कहत है। इनका का पता, का खाए, का ना, चिलगम चबाए रहे हैं। चिलगम ना, ससुर के नाते तोहरे मुँहे बास आवत या गुटखा खान। अबे तुरंते धोए के आवत है। साले, तू जौन, अरे जौन आते नाटक कर रहा था। साले नहीं। बता दे क्या? देख ले बाबू, छोड़ दे, हमको मारे ना, देख ले। हाँ, बड़ा भाई, कोनो लागल नहीं है, नहीं, छोड़ बड़ा कर। अरे बड़ा भाई होइए तो अपने बड़े होइए, समझता है कि ना, हमारे बिना ना है। अरे कैसे बोल कहता है? जैसे सुनाता है। तो हमका मरबे? छोट होई के? अरे हमका मरबे? मारबे तू हमका? हाँ, मारो। मारो। अरे साले रुक जा, तू अपने मन तो हो गया। हमका मारा बाबू, हाँ? ए, बाबू, बाबू के ऊपर हाथ उठाओ बे, हाँ? बाबू के ऊपर हाथ उठाओ बे, रुक, रुक। तोड़ दो हम। रुक, तो मैं बता। तोहका तो हम बाद में देखब। का देखबे? तू देखे रहा ना, हमरा तब ना, सारे बाप का मारता, कोनो इज्जत ना रे, साले हम तार शकल ना देखे चाहे, निकल जा हमरे घरे। बस, दिखाई नहीं पड़ा, दोबारा बताई देता ही। ठीक है, जात ही, जात ही, बहुत जल्दी लौटब। अरे जा तू लौटू, आ जा तू हियाँ। भले क्या बाबू इनका भगा दे। जा, जा सारे का। तो हमका शुरुए से पता रहा नहीं ना लाया हुआ। लाख ना बाबू जोन मारन। अरे नाही राजू, महुआ खरीद के जनाबे ना भाई। चला ठीक है, हम जाते बनवाए हैं खनवा। हाँ भाई, तनिक चटनी पीस ले टमाटर के। ठीक है। अबे सत्यमवा। हाँ भैया। कहाँ सोनुआ और ओकर बुढ़ा बाप साला, कहाँ, बुलाओ का? का भैया, ई हालत तोहार कैसे होई है? चुप! बोले ना, ई हालत कैसे होई गे, का होई गे? आज तोका सब जना कितना मारब ना, बुलाओ का, बुलाओ। का बा भैया, बतउबे कौन बात है का? बात पूछबा तू? हे बाबू, हे बाबू, आवा रे। जल्दी आवा, ये बंदूक ले चाप चूप देंगे वहीं। अबे तो साले नहीं के पी के आग नौटंकी कर दिया दुआरे, तोका साले घरे निकाल दी नहीं। पहले ही बताओ। हाँ, का बताई? ते हमका घर से बहिया रहे? हे भैया। बहिया रहे? No, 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 no. बतवा कर तू। गलती होई। गलती होई, कहाँ साला सोनुआ? ए, ये मुँह है। ज्यादा अगर हमसे ऐंठबाजी करबा ना, दाग देब भाई, निपोर जाबे। हल्के में ना ले हम, बता देता है। एक है जे इनका लिया क्या आया हमरे दुआरे? हमार मेहरारू बा। ए, हमार भौजी। हम चट। बाबू। ना केहू के भौजी, ना केहू के भयो, ना केहू के पतोह। या हमार मेहरारू, और तेनहन हियाँ घर से निकल। कैसे निकली ससुर के नाती? अबे सब जगह जमीन हमरे नाम बा, तू निकला हियाँ से। तो आज जगह जमीन ना मिनटो ना लागे, ऐसे धराई के और लिखवा ले। देखे बाबू, बतावत रहे तो भाई दारू पिया थी, देख ले दारू पी के आया नौटंकी करे। हाँ, पीत बे। और ऊपर से बियाह के यहाँ देखा, मेहररुओ लेके आया। पीत है, तोरे बाप के पीत है। का का पिया तू ससुर के नाती? कै रुपया देहा तू? कै रुपया? जिंदगी में बापस जान तो खवाइश पिया, इसे बताओ था बाप पीते। हाथ छोड़। कहते हैं, इनका छोड़ दे, हाथ छोड़। हाथ छोड़ दे। अबे वैसो आवत रहे, एक कुत्ता मार दे। का हो बाबू? हाँ। अरे बाबू! अरे बाबू! अरे बाबू! साले का। ए बाबू, देखा चक्कर आ गया, पानी लाओ। हाँ? बाबू! चुप! बाबू! आवाज ना। बाबू, तेल ले चला गए का भैया? आवाज ना। बाबू। सोवत आ, सोवे दे उनका। बता देता है, एक्को जने बोले ना, ना खोपड़ी उड़ जाए, घर दुआर छोड़ के निकलत जा। अरे पानी लाओ यार बाबू को, मैं छिट्टा मार पहले। देख चक्कर आ गई बाबू के। ज्यादा बंदूक को देखे ना उनका, हमारे बाबू। बाबू। हाँ, ज्यादा बाबू मैं आते चल। बाबू। चल। नहीं। छोड़ दे भैया, तोहरो बाबू है, तू नशम ना चीन्हता। कौन बाप? अब भाई तोका ना जना कौन बाप भाई, तू जौन ही चढ़ी है तोरे दिमाग को अपना, और जौन उनका लेके आए बाटा मेहरारू ना। ए, बोला ना, मेहरारू ना। बता दे, हिसाब से ना जान ला, मिनटों ना लागे। उतरे के बाद पता लागे। और एक चीज, बाबू बाप हमार नवा, जौन बाप साला औलाद के घर से बहिया दे, बाप कौन बे? बाबू। चला, का दे, चला अंदर वो रही अपने साथ। जात है, पेनन जौना घर छोड़ के निकलत तक भागला ना, मार देबे के जने ठा ठा। चला। बाबू गएन। बाबू के ले चला दवाई पहले, उठावा, ले चला अस्पताल देखी।